एका हैया पकड़े है बानर कइहाँ। आज सुख से चाय नाय पिए दीस हमरे लड़कियन कइहाँ। इनका बानर बहिया का हैया भगवती माई नाय उठाए ले जात ही, ना सुख से बनावे खाए दिए ना कुछू। भैया बहिनी, तोरे सबके खियाँ बानर कछुआ आवत हैं? हमरे खियाँ तो सुख से अनाज नाय खाए दियत हैं। अगर लड़किया खाब खाए बैठ जाए, तो उनका थरिया बर्तन जौन कटोरी कटोरा रहत है, सब छोड़ लेके भाग जात हैं। अब घर के काम करे कि बानर रखावे कि खेती के काम करे कि बर बाजार जाए, कौनो चीज से चैन सुकून नाय है। ये बानर एकदम मारिन कचुआए डारी। अब जाइत है पीठा बनावे, कल का पीठा बनावे जाइत है। एक दिन तो बनावा रहेन भैया, जैसे पिसना सान के धरेन, तैसे का भगवती माई ले जाए, जुरते आवा, पूरा पिसना उठाए लेके चला गवा। अब आज सोचित है कि अब कवन नियर बनाई हम, या अतत बड़ा लाठी धरे हन भैया, तब्बो नाई डरात है। ये इतना बानर कचुआए हैं, ये हलन से कूदत हैं, वहलन से कूदत हैं। और अब सब्जी भात तो होई गा है, अब लाओ पिठवा बनाई। सब्जिया तो होई नकचान है, और चूल्हा लाओ मधिम मधिम बरत है, तो लाओ लकड़िया धई दी, हाली हाल लाओ बनाई ली। धई दी लकड़िया बरे गम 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 गम, फट से बनाई ली दादा। नहीं आज रोजी ना होई पीठा खाए कइहाँ। अये के जानी कहाँ, बस लड़के बावा नहीं है, और बस आज काम है तब लड़के नाय घरे दिखाई परत हैं। नहीं कहित कि जाते कुल छतप रहते तो बनरा ना आवत, छते दे आवत है। और लड़की दखनैया नाय आई ही, बस दौरी रहत ही, जिज्जी के का बनत है, का बनत है। अब आज केहू दिखाई नाय परी ही। और जो कहूँ आई गई मांगिन, तो एक पीठा दियब ना कि मुँह जुठार लिए, वैसे लार बहाए चली जइहैं। जौन अइहैं तो कहिहैं, "बड़की जिज्जी का बनाए ही, हमहू दे दियो खाई ली।" ओ भैया, आज तो हमार बिटिवा दादा लिहा कौरवा बैठ के खात रही, और वसे पलेटवा छुअल लइके भाग गा। और लइके लठिया खिया देन, तब्बो नाई धरिस पलेटवा, लइगा पेड़वा धरिस पलेटवा। अब का करी? और जब गिराइस नीचे तब पठेन लड़का का, तब गा है पलेट लइके आवा है। यस जीव बानर भूजे हैं कि अब हम कौने दुनिया चली जाई, बानर रखाई बैठ के घरे कि खेते में रखाई, घरे बहिरे बहिनी, एकदम मारिन बानर कच्चा बलाए दिहिन। और जहिया बानर आए जात है, तहिया रोजी नाई होत है कि खाना खाए लियो। जाओ खाना बनावत रहा तो चूल्हा बुझाए के जाए परत है खेते बानर रखावे। और खेते न जाओ तो हुआं गन्ना उखड़ी है जौन सोहा कई दिए। और ऐसा ही तो लाही फुलान है, गनन मनन इस लहवा फुलान है, और ना जाओ तो बनरवे फुलवा नोच नोच के खात हैं कि करेजवा निकर जात है। इतना भर्ती लगावो, गोड़ो जोतो, सिंचाई पताई, हिम दिन के दिन कुकुरिन बनी रहो, लेकिन ई तब्बो ये बानर एकदम नाश कई दियत हैं। लाओ लकड़िया धई दी दादा, हाली हाल बरे। हाय दादा, कहते रहन तहली कावा लई गाय। उलिया, उलिया, उलिया। ओहो, उलिया। हमार तो सांस फूल गड़र के मारा। हाय रे हमार मैया, एका बानर का हैया भगवती माई उठाए ले जाए। कहते रहन तहली कावा पिसना उठाए लेगा। हाय रे दादा, अब हम दोबारा से पिसान सानी तब बनाई। हाय रे हमार मैया, यह दिना भर आज हम करब, बाप रे बाप। अब हम का करी दादा, आज सुख से रोजी ना होई, आज चाहवो पिए के बदा नाई भई रहा तो आज खाहू के बदा ना होई दादा। अब तो बनाए भयन है, दहिजरी पुतौ एक चक्कर उठाए ले गई रहा पिसने, दोबारा सान के बनायन है। अब देखो तीन चार जगह एक पाए धई दिहन है, इनके नाश हुए कि आवे तो यक्के ठू ले जाए, भला दुई जगह तो बची, इनके खटिया निकर जाए। आज मारिन कचवाए दिहिन सुबेरवा से, के जानी कौने के मुँह देख के उठन है कि आज सुख से चाय पानी पिए के नाई बदा भा, ना खाए के बदा भा। अब बनाए भयन, अब केहू ना केहू टपक परिहैं, आइ जइहैं खजूर घर चुई के कि हे बड़की अम्मा हमहू दे दियो, हे जिज्जी हमहू दे दियो, खाए ली तनी भर। अरे बड़की अम्मा काव बनावत हो? बहुत नीक नीक लागत है, ढेर कुल पूड़ी बनाई है। हाँ, के रे ठऊ झरसहू, अब तो आयो है। आवा रहा बनरा पिसना उठाए ले गा रहा, एक चक्कर दोबारा से सान के बनाएन है। झरसहू अब आयो है, खाए भा तब आयो बन नकचन, जैसे जानत रहे हो कि हाँ अब बन गा होई। अब बड़की अम्मा, हमें कौन पता रहा कि बनरा खाई गा है। और तू हमरे अम्मा लोग फोन करती तो हम आइत ना, यहीं बैठा रही लठिया लिया, तो तू हाल हाल बना लेती हो। हाँ, अबहीं तक तो तू आया नाहीं रहा, अब आया है लठिया लेके बैठे, ई नाहीं कि चला आवा करी टहरत टहरत, अब बन गा है तब कैसे चला आया है? और ये बताओ, आज तू काहे नाहीं पढ़ाई गयो है? अरे बड़की अम्मा, आज रहा शनिचर, तो आज हम सोचन कम पढ़े होई, कला वाला है, ई से नाहीं गेन, अब आज जाड़ बहुत हमरे लागल रहा, ई से हम पढ़े नाहीं गेन बड़की अम्मा। अब आज शनिचर बाजार है, तो सोचन हम बड़की अम्मा जइहैं बजरिया, तो हमहू बजरिया चला जाब, अब पढ़े जाबे, तो सफाई छूट जाई। अरे करे ठऊ, तू बजरिया जाबो ही, त हुआँ फुलकी चाही, ऊ चाही, इहे उहे टिकिया चाउमीन हेरबो, यही से तू नाई गए हो झरसाहू। आज तो तुम्हें हम बाजार लइन न जाबे, अतना तू जाने रहे हो। ए बड़की अम्मा, दे दी पुड़िया, खाए ली तब, खाए ली, बहुत नीक है, लागत है लाल और ले पूड़ी खाइ ले, और जा अपने अम्मा कहि दे कि बाजार जाए क है, जान पायो कि नाहीं? और सौकेरे चलिहैं, हुआँ 12 बजाए न देहैं कि हाँ 12 बजाए दी। और आज हमें वैसे देर होइ गया खाना पानी बनावत, एक तो बानर कचवाए रहा, और देखा कर बनरा, तनी भर खबवा उठाए के कुल घर में धै आई। ठीक है बड़की अम्मा, देखी थे तब सब्जी भत्ता ले जाओ घर में धै आओ, तब हमें दियो पुड़िया, तब हम खाई। भैया बहिनी, अगर वीडियो पसंद आवा हुए तो सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब करें, लाइक करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और कमेंट में बताएं कि वीडियो कैसन लगा आपका। अरे बड़की अम्मा, बनरा आइगा, आइगा बड़की अम्मा, बनरा, मारो, मारो, डंडा लेके मारो, आइगा, आइगा। हट, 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 उलिया, उलिया, उलिया। ये का हैया पकड़ लिए, हियाँ बैठिन बैठे फिर उठाए लइगा दादा, पुड़िया उठाए लइ गए। कहो दादा, तीन जगह धरे रहे ना, आज बदा ना हुआ। यही सोचे नहा धई दी, नाई तो उठाए लइ जाई। देखो बड़की अम्मा, का खबवा धरे नाई गई रहा घरा में यहाँ। ना यह कहती कि कलुआ कौन में रखावत रहा और उठाए लइगा पुड़िया। तब तुहू बैठी रही, तुहे ना बनरा डरान, तब हमें डरात। हमें तो चिचुअर हमार मसुइये निकाल लियत, हमें तो खाई लियत, तो ऐसे काट लियत। अब का करी हम, मूड़े प हाथ धइ के रोई और का करी। आज तो हमार मारिस एकदम कच्चा कइ दिही जीव बानर, आज हम एकदम से कचाई गयन।